कॉलोनी वाले आया। का भा हो? और भैया, भले हाँ? हाँ भैया, नमस्कार। और ठीक है भैया? ठीक है भैया। का भा भैया? अरे भैया, वो ट्रैक्टर के तगादा बाकी रहता है यार, दवाई करवा रहा है। तगादा वाले यहाँ का यार तू? और का भैया यार, अबे तक तो घरे में ना रहा यार। जब हम कहे कॉलोनी फार्म भरवा के बाद तू घरे से निकला यार। विजय भाई, का हाल चाल बा? ठीक है। यार विजय भाई, का बताई, साला अबकी दवाई करे देखा था, 1,71,110 रुपये उधार होइ गए बा। इतना डीजल डाले हम अपने घरे से, आज चली सारे तगादा करे, तो कैसे करी यार? तगादा चली के आई ना फिर। चला। झोला वोला लाई ली। अरे, जेबिया ले रहा। अरे यार, जेबिया की बात करता है, इतना पैसा बाकी बाटे, आज झोला का बोरो भर गया यार, टेंशन ना ले तू यार, चली। हमारे जाए के बाद हमारे से कहीं हुआँ चला गए, हुआँ चला गए, नहीं। अरे यार, जे कहे हियाँ चला गए, हुआँ चला गए ना, उठा लो समझा, हल्के में ना ले हमका, ठीक है? पागल के तो यार, आज उठा लो, जे कहे ना कि पैसा न दे दोबारा। चला तू बताई। है ना विजय? पहले इनके पिंटू मौर्य के शुरू करा जाए। इनके देखा था यार, 11,121 रुपये उधार करे यहाँ सारे। मने पैसा ना देना, फिर डीजले भरे। चला बताई थी, चला। अरे साला, वाह देखा, तगादा करे आए बा। समझा? आवता तगादा करे, बताया जिन, ठीक है, ऊपर जाते ही बताया, चला, चला, गया। कहो। हाँ। पिंटू मौर्य घर ही है या? हाँ, ये है। कहाँ गए, नहाना है का? ना यार। इस साला अभी तो दिखा रहे हैं यार, कहाँ? इसने पता नहीं लगा। ए विजय भाई, तनी कपिया पकड़ा, बताए यार। हेलो, हाँ सर, ये पिंटू मौर्य के पास आए थे, जो इनकी कॉलोनी पास हो गई थी। नहीं, नहीं, उनके घर के पास एक लोग हैं, बस वो पिंटू मौर्य है नहीं, कहीं पर गए हुए हैं, बता रहे हैं तो। हाँ, तो इनकी कॉलोनी कैंसिल कर दे फिर। हाँ, फिर ठीक है, कैंसिल कर दे रहे हैं सर। है नहीं पिंटू मौर्य, अभी दिख नहीं रहे हैं। चलिए ठीक है। हाँ, ना, है ना पिंटू मौर्य। ठीक है सर, ठीक है, वो है नहीं अभी। है, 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 है। हाँ? अच्छा, ठीक है सर, बुला रहे हैं, रुक जाओ। फोटो वोटो लेना था ना, बुला दीजिए उनको थोड़ा। पिंटू, पिंटू, कॉलोनी वाले आया। का भा हो? और भैया, भले हाँ? हाँ भैया, नमस्कार। और ठीक है भैया? ठीक है भैया। का भा भैया? अरे भैया, वो ट्रैक्टर के तगादा बाकी रहता है यार, दवाई करवा रहा है। तगादा वाले यहाँ का यार तू? और का भैया यार, अबे तक तो घरे में ना रहा यार। जब हम कहे कॉलोनी फार्म भरवा के बाद तू घरे से निकला यार। अरे यार, कॉलोनी पास कर, तू तो कहा था कॉलोनी नंबर, फोन उन लगावता है यार। आया फोटो ले हमारा, तू बतावता तू तगादा करे। यार, तू सबे इतना फ्रॉड मनई है। अपने साथे ऐसे न करत, तू मिलबो न करते हमका यार। अरे तो जोतइये कितना भा यार, तू बतावत हा, दो चार दिन में हिसाब कइ देब ना यार। दो चार दिन का हो यार, तू एक महीने से कहा था दो चार दिन में कइ देबे यार। तू बतावा कितना हमारा हिसाब बा, लिखे उखे है? और का लिखे था ये? एक हफ्ता बाद आया तो का पैसा ना मिले बताया। एक हफ्ता बाद हम एक दिन फोन लगावत रहता, स्विच ऑफ बतावत रहा, तब से लगौबे ना भाई, उठौबे ना भाई, स्विच ऑफ रहता है मोबाइल। एक हफ्ता बाद आया। अरे तो पैसो घरा पहुँचा दे होता यार। घरा ना आए के ले ले है, एकदम गड्डी नोट निकाले रहा भाई, एकदम बैंक से। बनवा लेना यार, दुई तल्ला। अरे दुई तल्ला घर बनाए बाटे, ओकर दिक्कत ना है, पैसो तोका मिल जाए एक हफ्ता बाद। तो यार झूठिए काहे बोलत है यार, घर में ना आने। अरे यार ना देखे होइए ना, सोचे बाजार गए हैं, ना जानते ना यार ना। अच्छा, कै तारीख तक फिर पैसा मिले, कै तारीख का आई हम? आज 1 तारीख आटे, हाँ। तो कल 7 या 8 तारीख में मिल जाए पैसा। मिल जाए ना? हाँ, आई जाए। और ना मिली तब क्या, तू उठा ले चलब हम, जानते हैं हमारे घर बहुत काम बा। ठीक है भैया, अबकी तोका पैसा मिल जाए, अबकी तोका पूरा ता हिसाब करा देबे। बेरन डावे के समय आइन गे बाटे, और ले चलो तोका हमार बेरन डावे बा, हम हेंगवा अरे भैया, अबे जोतवावे का है ना, अबे बेरन ओरन डवावे का, जनता है, जोतवावे का है। जोतवावे, अरे पैसा ना देबे तो यार। पैसो चोदाई दे तो जोतवाओ ना यार। और का? अब कैसे जोतवाओ, तो इन तो नीक मनई है। उधार का दिन ये भी ना नीक मनई है यार। चलो ठीक है, एक हफ्ता बाद ले ले, हाँ? हाँ, अगर ना दे, आप तू उठा ले चलो तो घर से। ठीक है, लेकिन पैसो अबकी तोका मिल जाए। हाँ, चला। ठीक है। कैसे रखते हो एकदम यार? ये नहु भाई बैठा है, नहु पैसवा ले लेना यार सतमो से। ए भैया, ए। का भा? यार, वो ट्रैक्टर के दवाई बाकी रहता है। के है हो तुझे? दमावत की ना, अखिए निकाल के देखत रह के आई हमसे। अच्छा, ट्रैक्टर वाले हैं? चिन्हात ना ने तोका? हाँ, का भा? का भा का यार, पैसा दे का तोका, पैसा उधार करे, देखात ना का तोका? अरे यार, पहले जाते लेटरिन कइके आवत ही तो दे पैसा तोका। जाई न दे, पकड़ लेब ही यार, जानता कि नहीं? पैसा दे तुरंत। पैसवा का देबा, ई बतावा। पैसा वैसे ना देबे यार। पहले पैसा दे। हटा यार। पैसा दे पहले। तू पहले पैसा देबे तबे जाए देब बगिया में, ठीक है? लेटरिन लाग में, पहले हम जात ही। जाई लेटरिन लागो, जाई जौन लागो, बिना पैसा दे तोका जाए न देब हम। लेटरिन कइके आवत ही तो पैसा देब। पैसा दे पहले तो जाए देब। जा यार, जात ही। पहले पैसा दे तो जाए देब। पकड़ विजय, पकड़। पकड़ ले। अरे यार। पकड़ ले। हमका ना पकड़े करान, ओका पकड़े करान रे। तू तो भाग जा। अरे तोका हमका ना पकड़े के, ओका पकड़े के, वो भाग गऊ, अब का करी? पैसा न दे उ अब। तू जा। पकड़ा, हम पकड़ लेता लतवा। हाँ, हमका ना पकड़े के रे, चला दूसरे के हियाँ चली।